हौ भैया तिवारी जी घर पे? आओ पंडित जी, आओ, बैठो, पाए लागी। जय हो भैया, जय हो, जय श्री राम, जय श्री राम, हर हर महादेव, नारायण नारायण। पंडित जी, फोन पहुँचा रहा घर? हाँ भैया, फोन तहार पहुँचा रहा पंडू तिवारी जी। जब तहार फोन पहुँचा रहा तिवारी जी, तो हम नित्य क्रिया पूजा पाठ करत रहेन। फोन तहार तिवारी जी पंडिताइन हमरे उठाइन नहा। हाँ, पंडिताइन उठाना है। तो जब हम पूजा नित्य क्रिया से निवृत्त हुए, तो हम्मे पंडिताइन बताइन कि दुबे के तिवारी के फोन आवा रहा गोड़पुरवा से। और भैया तिवारी जी, ठीक है सब? सब ठीक है पंडित जी, ठीक नहीं, घर में कुछ समस्याएं चल रही। अच्छा, घर में समस्याएं चलत ही। हाँ, कुछ समस्याएं हमें जान परत ही तोहरे बारे में, हम देखन है दुबे जी। दुबे जी, एक काम कइ दो, घरैतिन करा करे, तोहरे हियाँ मलकिन तोहरे हियाँ एक काम करा करे, मंगलवार शनिवार व्रत रहे और शाम का घी के दीपक ब्रह्म बाबा के पेड़ के, पीपल के वृक्ष के नीचे ब्रह्म बाबा का नाव लेके जलाए दिया करें। और हनुमान जी के हनुमान चालीसा प्रतिदिन पढ़ें, घर में सब कुशल मंगल रही दुबे जी। आओ पंडित जी। और सब ठीक है भैया तिवारी। और एक समस्या है, हमें जान परत है तिवारी, घर के पुरखन का अबही गया जी ना ले गयो है तिवारी जी। अबे नहीं ले गए पंडित जी। बिल्कुल, यह गलत काम है तिवारी जी आपके। असो चलो कुंवार में हमरे साथ गया जी और पिंडदान पुरखन का कइ आओ, उनका बैकुंठ हो जाए, वे आशीर्वाद दे, फिर आप कुशल मंगल से रहबो। अब के साल सोचे हैं पंडित जी, समय मिली तो जाओ। बिल्कुल, बिल्कुल भैया तिवारी, ठीक है। और हाल चाल कहो तिवारी जी? और ठीक है पंडित जी। भैया तिवारी, तनी देखो, हमार साइकिल लड़के ना हारो हार कइ दिए, ताकि परो एक जगह गएन रहा कथा करे, तो साइकिल मा पंचर कइ दिए, कम से कम 11 पंचर ठहरा भैया तिवारी, लड़के बहुत मुरहा हैं तोहरे हियाँ के। अरे संतोष, देखो पंडित जी की साइकिल खड़ी है, पंचर न कर दे लोग को। और भैया तिवारी जी, सब हालचाल ठीक है? ठीक है पंडित जी, पा लागी। जय नारायण, जय नारायण, जय नारायण, जय कथा करावे पंडित जी, फिर आ जाओ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। लेकिन तिवारी, बात ध्यान राख्यो, अब की कुआर मा तुहैं चले के जगन्नाथपुरी और वहाँ रामेश्वरम। ठीक है पंडित जी, चला तो। जय श्री राम, जय श्री राम।